एक तो लाइट वाले मर गया है रातिन से, रात में ना सोए पाए, ना वही एक ही पंखा चला देते, इन्वर्टर मुँह मुँह कराई लागत, मराई लागत। का करी, ये बेना हाँकत ही बैठी यही, जीव गया ये बा गर्मी से, एक तो इतनी गर्मी। कहो भौजी, का रे, हई जगाड़े ते कहाँ से आई है? इधर अकेल देता है अपना। अब मैच खेल के आवत ही। उ तो हमका पता रहा, सुबह छुछुआ ही बरे से निकला है। हाँ। तहां सुबह 6:15 बजे नहीं कि तहां होई गया, निपत्ता भया घरे से। आ तो का करी, तो इतना घरे में बैठा रही? नहीं, घरे में का करे बैठबे तू हमरी तरह? जा, का करे भैया, आ जा। भूख लागी है, खाना दे, तब जाई फिर खेले। खाना बरोबर नाय बनाए, जौन बनाए सब खाए पी ले, ठीक है? काहे के ना देबू खाना? खाना तोरे बरे बने नहीं है। जा तू हियाँ से, जा, मैच खेलते नहीं, कैसे भाई छुट्टी हो जाता है मैच से? बैठी रही। है जगाड़ू राम। यहाँ इनका चली खाना दी, छुछुआ ना, इनका चली एक काम ना सुने के, ना केथव के, ना केथव के, इनके घरे में रहे बेकार है। इनका चली खाना दी, बड़ा आए हैं नीक बना। तो बतावला कहत ही खाना ना दे, जैसे इन घरे में घुसरी रहत ही, वैसे मऊ घरे में घुसुरा रही, तो बढ़िया है। कैसे ना देइए खाना? भाई अम्मा से बोली तो देवर हो। का करे बड़ी सखिया चली आवत है। हम कहीं ठुनकिया उनके आदमी का, ठीक है, अपन सौर अपने लगे रखे रहा। एक ठे तो नीक के देवर है, हाँ, उ तो का करे इतना मस्को लगावत है, का चाही? कहा दे, 500 रुपया दे देते हमका। देब तो, पर तू हमार कब देबू? जब तोका काम लागे तुरंते तहा लौटार देब। पक्का है ना? पक्का बा। ठीक है, ले जा, हमार काम लग गो। हाय जगाड़ू, नहीं तो सही से हाथे में छूबो नहीं भाई। आ तू इनके काम जब काम लागे दे दू। अच्छा, खाना चला दे अब। खाना नहीं तो का दे देब खाया, कुछ ना देब। खाना ता चलती बनाना नहीं है। जा दे फिर अम्मी से बतावे। के तो कैसे बताउबे तू? हमहू बताउब कि इनका कोनो काम ना कर देनी बरे। का करे? चूल्हा बर्तन करे तोरी तरह? हाँ, चला तू अम्मा लगे चला। हाँ, चला। चला। अम्मी हो, तनी इनके सहूर देख ले। का भा? काहे हमका खाना ना देइहे? अम्मी हो, काहे इनका खाना दी बतौबू हमका? हम कहा थे एन तब पड़वा है सहा। हमका केहू से काम करे के पड़ता तो दूसरे से जाके काम करी थी। एन काहे पर यहाँ घरे में? हम ना करबे। कैसे ना करबे? ऐसे ना कर, हमका दे खाना काहे ना देती? जब काम ना अब करबे, उठा के सब खाना ना खाई दे, ना खाब ना खाई दे। ऐसा है कि तू दुई जने देवर भौजा भाई हम बोल देई, तू खराब लागे, उन्हों खराब लागे। ऐसी भर हम बोलबे नहीं करब, अपन दुई जने अपन लड़ा झगड़ा अपन करा। जब एन घरे काम न करिहे तो दूसरे से कहा जाई, इनका काहे बरे पड़वाए से रखे हैं? पैसा मांग खातिर सखिया चली आवत ही। तो कौन सा दे दिया तू हमका? कहा कहीं सारा दिन घूमत रहा तो का तू पिसाए उसाए लावा करब जो ना ना करबे हम। अब अपने अम्मा से मस्की लगाओ, चाहे मस्का, ठीक है, एक ना मिले खाना वाना, आपा बनाए के खाए तो जा। बनाए खाब ना, चाहे तू खा, उठा के ना फेंक दिन तो बताऊ। बड़ा सारा दिन एकदम सुबह 6 बजे उठ जाइए, चलिए, चला जाइए मैच बगिए में। पूरा दिन अइहे 12 बजे, 12 बजे इनका चलिए, इनका दरही खाना दी, दरही पानी दी, कुछ ना दे। काहे ना देबू? काहे खातिर? यहाँ भाग जा हमरे घरे से। भाग जाए तोरे घर, तू ही रहबे हियाँ। हाँ। हम कुछ ना देब, बस हमरे लगे ना आया खाना पीना मांगे। हम का कैसे खाना रही है? रुक जा, अभी बताई थी। हाँ, जा, उठा के सब फेंक देम ना बताऊ। जा, लड़ा झगड़ा अपन, हम ना जाए।